अरे तू सब का करत है, एका पूछत है। भैया, हम सब सफाई करी थी यार। अरे 4-5 दिन से नहाए ना है यार, चाट के साफ कर देता। ये मामले का होती है यहाँ आगे। ओए गाँव में यार, एक्के घर मिलबे भा न ले, पे दिहाड़ी लइ ले। 100 तू ले, 200 हम धइ लेते ही। ई काहे को हो? 150-150 हो तो काहे 100 हमका देता है? अरे तो यार, हम ठेकेदार ना वही। अरे तो यार, काम तो हम ज्यादा करी थे। हाँ, तो ठेकेदार काम करे, बतावत है। अरे यार, देखा तो हमारे कौन हुलिया है भाई, सब देखिए तो का कहिए यार। अरे यूपी अटे हियाँ, हुलिया उलिया देख के कुछ न कहीं, बहुत संस्कारी लोग होते हियाँ। अरे यार, ये काम करावा ज्यादा भा, पैसा कम देत है। अरे दीपावली के बहारा कहा तो इतना काम दे देते, ना तो ऐसे घूमत रहते हैं। ई वैकेंसी पे केहू जानत ना निकला है, गाँव वाले केहू ना जानते ना। आओ चला आगे गाँव देखी। हेलो, हाँ ठेकेदार, ई बतावा जवन तोरे ठेकेदारी हम कमवा के रे, पैसो हमार देबे कि नाहीं? ना, ना, काम करे त नाहीं आउब हम। हम तोरे ठेका में काम करबे न करब। ए बिना हम ट्रैक्टर खलासी आई जाई अब हम। ठीक है, पैसे तू जिन दे, तोहरे फोड़ के निकले पिछुआ से। ठीक है, चला। हाँ, रखा, बकवास ना करते, चला। का भैया, तू सब सेवानी में नेउर और पकड़त है का? काव कहत है बे? एकर नीचे उतर बताई। ए, उतर नीचे। का भैया, कुछ उल्टा बोल दिन का हम? उल्टा ना बोले, हियाँ आवते। अगर नीचे उतरब भैया, कुछ उल्टा सीधा करे तो जान ला हम सरकारी काम करता ही, अगर कुछ बाधा डाले तो जान ला फिर जेल जाबे तू सब। पहले तो नीचे उतर। हाँ, बताए देत ही। एक ही हम सब टंकी बनवा ही, पाइप डावत ही। का कहे त भाई ते? इहे कहे भैया, मतलब सकल जैसे लागत है तू कतो नेउर चौगड़ा पकड़त है का सेवारी में? तो का हम नेउर पकड़े वाले दिखात ही? अरे सकल तो ऐसे लागत है। दिमाग सही के बोले। दीपावली हम सब घर के सफाई करते ही। अच्छा। रास्ता में ट्रैक्टर काहे खड़ी किया जाता है? तो भैया, रास्ता में ट्रैक्टर ना खड़ी हो तो का जंगल में खड़ी होत है? अरे, तो आवे जाए वाले के दिक्कत ना होता है? दिक्कत का भैया, वो ड्राइवर अगर नाश्ता करे कहीं आवत है, अउबे ना भत का करी? यार, तू तो हटाए सकत है। भैया, हम अबे खांसी है भैया। का बा खांसी? अरे, जौन ट्रकी उरकी अब रहत हन पोंछा पाछे वाले। अरे, ओका खलासी कहत ही। हाँ, तो हम उहे आई, हम पोंछे पाछे वाले, एमे गेरो ना आनत, हम लेके चला जाई। ए, कावा बगली दे हैं यहाँ गेर? अच्छा, बगली है ना, या पहले ट्रैक्टर हम सामने रहत रहा है। पीछे तो पता ना कौन निपोरा लगाए, जैसे पीछे आड़ा उठाए होए। अच्छा भैया, ये बतावा। हाँ। हम लोग अपने साथ वाला लेते ना सही है। कमात तो है में कितना पावत है तू? ए में भैया का मिलत भैया, अगर का होती 10 फीट खाना तो का होती 10 रुपया। अरे यार, कहो से ज्यादा हमारे तो इन कमावा जात। सही कहा था। तो हमारे साथे चलते ना तो कपड़ो मिले। कपड़ा मिले? और का? चला भैया, ले ले हम लोग चल के। कपड़वा दी? दे। है ना, ले। एका उतार दी? उतार दे। अरे यार, ऊपरो से पहिन ले, पहिने पावे तो। अरे यार, ई कपड़वा कैसे ना है भाई, तो पुरान धुरान है। अरे थुआ, तू बियाहे में ना जाता तो का जोड़ा देब हम पूरा, टाई बेल्ट सहित। तो ऐसे ना चला जा रही, हिम हम नहीं कही। ना, वो हमारा कपड़ा चलत है, हम ठेकेदार ही ना। यार, हिम चलवाए ले भैया, कैसे चला चली? हम तो कहत ही चलाई दे यही में। चला फिर। एक अपन धइल है के वो हियाँ एडजस्ट कइले है। धरा यही में। अब एक बात जान लहा। हाँ। एक हम ट्रैक्टर ही छोड़ जाते, जैसे हमारे मान ला हमका मालिक उलिक पकड़ ले हमका ना। हाँ। बताए जा कि तू जबरदस्ती हमका लिया गया है। चला ठीक है। चला। रुका, बाहर झाड़ ली हम तनी। कबे? हाँ। एमा त कंचवो ना आए बा। अरे, त हमरे बरवा कहाँ बा? ए, नीचे तो आबे यार। हाँ, एक झाड़ लेते हैं। चला। हाँ, एकदम पगले, पता नहीं के तोका ठेकेदार बनाए दीस। ए भाई, रुका। का बा? तू सब भाई पागल ओगल तो ना अपने साथे लिए चलता हमका? अबे तोका हम पागल दिखात ही? हाँ यार, हेमा शीशा है ये ना, ने बाढ़ी, उ दाढ़ी ने बाहर झारत है। अरे, त हमरे कहाँ बरवा है यार? हाँ, नहीं ले जाएगा तो क्यों घरे में हमका हिलवा, हमका फंसाई दे, गोहर लगा हम सब जोन काम करी, कमाई तगड़ा होत है। चला। चला। चाचा, घर रंगवाई ला, पुतवाई ला, लड़ी लटकवाई ला, चाचा, हम सब करे आए ही। के है भैया, तू सबे कहाँ से आया हो, का करत है? चाचा, ये भगेलू है, ये देवता दीन है, हम गया प्रसाद। अरे, हम तोहार नाव ना पूछत ही, कहाँ से आया है, के है? अरे, हम दीपावली के टेंडर लेत ही। टेंडर? का बा टेंडर? अरे, घर साफ करवावे के होए, अंदर बाहर, तो उहे सब हम सब साफ करी थी। मतलब साफ सफाई करत है? हाँ। हाँ, जैसे सब शहरवन जाए करत हैं। हाँ, हाँ। तो हम सब मतलब गाँव में का वजह कि उ निकाले ही योजना। मतलब अच्छा, तू सबे सरकारी मनई है? सरकारी नहीं यार, कहत है चाचा, हम सब गाँव गाँव, हम सब पैरावेट ही। पैरावेट? हाँ। अरे का बा पैरावेट भैया? अरे हम पैसा लेत ही। मतलब तू सबे प्राइवेट है? अरे इनका बोले के ढंग है इनके, हैं? अरे नवा भर्ती भवे ना। हम तो कहते इनका निकाल दे यार। नहीं भैया, हम ट्रैक्टर छोड़ के आए यार। यार, तू तनी दिमाग सही कइ बोला कर यार, इस तरह बोली तो एको कामे ना मिले। और का? ठीक है चाचा, करवा ले कुछ, जान ला दीपावली आई है, कुछ हमारे सबके काम हो जाए तो पैसा मिल जाए। एमन से मेन के यहाँ, ठेकेदार के यहाँ? हाँ भाई। ते का लबर लबर के अगुआ आवत हाँ? कबे तय आगे काहे आवत रहे? हमका लगे 1 मिनट के हमें मेन है। यार, कबो सोचे जिन। हाँ, अब बतावा, का काम करबे, कैसे न कैसे करबे भाई, बतावा। अरे, घर में जैसे कोने अतरे जाला लाग हो, छोड़ाई देब। अच्छा। हाँ, ये सब सफाई करी थी। तो यह बा भैया हमरे, यह सब जौन टे, यह सब साफ करे के अंदर से झाड़ू फाड़ू मार देबे, हियाँ कुल जाला वाला बहुत बा, बहुत। लेकिन पैसा कितना लेबे? पैसा दे दे, तीन जने ही 1500 दे दे। 1500? हाँ। अरे राजू, हमार कौनो पक्का घर बा कि हम 1500 तोहका देई यार? तो पक्का घर में जालो ना लागत। ओमे का चाचा, तीन बोरी आलू दे दे है। कबे तीन बोरी आलू का करबे ते? तीन बोरी आलू कितना होत जानत है? एक एक बोरी भर देबे, तीन बोरी हो जाए। अरे यार, एक एक बोरी भर दे का हम जानता है, दाम कितना होए तीन बोरी के? ना पता। अरे, वह लगभग 3000 होए। तब फिर बतावा, 3000 का कमन तो होता है। यार, ये कितना पढ़ा लिखा, हाँ? हम तो रास्ता तक पढ़े हैं चाचा, बस। रास्ता तक? पेपर दे जाते रहे, स्कूल ना पाए, रास्ता से लौड़ी है, हमारा वही तक खत्म हुई पढ़ाई ये। यार, कैसे कैसे मनई तू लियाए यहाँ? अरे, थे में पढ़ा लिखा जरूरी रहत का? अगर इतना पढ़े होते का तो कंप्यूटर चलावत होते की? अरे, तो फिर बोलाऊ ढंग सीखे ना। हाँ, सीखिए धीरे धीरे। चाचा, कमवा करवावे कि नाय? करवाउब कमवा। आवा देख ले पहले कमवा के फिर। चला। वही हिसाब से बातचीत होए, ओमा का। चला दिखाई दे। भैया, ई जतनी लेंड़ी के छेड़ी है ना? हैं? अरे यार, छेड़ी के लेंड़ी हो। हाँ, हाँ, हाँ। दोनों एक के परता है ना? एक सब भैया इहो साफ करे के है। हो ये आराम से चाचा, काम दिक्कत न ले। अबे ठेकेदार हम है कि तू है? तू है। तो काहे तू बोलता है? आवा है, कदी करा। चला काका, और कोनो काम हो दिखाई दे। हाँ, आवा। आवा, हुआँ बा। हियाँ का बा है? ए भैया, ये लैटरिन बा हो ठेकेदार। हो गए प्रसाद? ठीक है, ठेकेदार कर ले, हम आगे काम देख लेते जौन है। हम ना करब। हाँ। हम ठेकेदार है, तू हमका कहता है, तू करा। अरे दे यार, हम एका साफ करब, बता, बता जौन है। पैसवा लेबे तब तू ना जानबे। चाचा, एक काम न करा, एका चाचा चूना सूना लेके पोतवाए न लेते हैं। चूना भैया भाई हमरे पास ना है ना। अरे चुनौटी लेहे तो बे, देखा चुनौटी के पीछे रात सुरती के। अरे तने चूनम हो यार, तू एक काम करा, हम जितना बतावत है उतना सुन ले। हाँ। एक एक काई वोई पूरा साफ कर दिया, जाला उला साफ कर दिया, बस। ठीक है। चला काका। चला, अब तोका दिखा दी। या ये तनी आलू है भैया। काका, एका बारे फिर हमका मैजिक बोलाए पड़े, मैजिक से जाए ई आलू। अरे, तोहका लाई जाए बारे ना कहत ही। तो? आँखा तोड़े क्या है ये सब? इतना कठिन काम, फिर 2000 लगबो कर, बता देते ही। जितनी बात भया है, ओका ध्यान नहीं का तोहरे? हाँ, तो 200 में इतना काम ना करब हम, बतावत है। तो तू आपन रास्ता नापा। नपवैया तू देबे? हम ओका ना जानित। बतावत है रास्ता नापा, ना करब जाने, हमरो गर्ज नाई ने। गर्ज ना तो जा यार, हम तोका बुलाए हैं। ए, हियाँ आओ तो। का भा? उनका बुलाए के आवा। कबे ई का करता है? अरे मोर्चो छोड़ावत ही है। ये हमा मोर्चा लागत है? अरे वो भलको यार, ये जौन लाग है कहिया। हाँ, ई का ई, आ जल्दी चला, ठेकेदार बुलावत हा। का बा, कोनो लफड़ा होइ का? अब पता नहीं, जल्दी आवा। रुक, रुक, रुक। लेकिन इस काम ना करावा चाचा, जैसे तू करावत है। बोला जिन फालतू, जौन बात भई रही वही पर रहा, तू सबे बढ़ाउबे बात में थोड़ी होत है। का बा ठेकेदार? आओ चला बताई रास्ता में यार। मारे ने यार, आधा काम करा के बंद कराए दिहन। ए ठेकेदार भाई, ई जिन कहा बाद में पैसा ना मिला है, बहुत छेड़ी के लेड़ी हम बहाए यही। अरे पैसे ना मिले त कहाँ से देब? वहीं पर तो बहस होइ गई उनसे। तै काहे ना बोलता बे? तै काहे ना बोलता है? हम आपन दिहाड़ी निकाल लेन। कैसे? कभी फरुआ चुराया है? ए ठेकेदार। हाँ। हम तो यार आपे दिहाड़ी निकाल ली, हम तो कहती यार बुलाए का फंसा दीजिए। तो ओ काका। हाँ हो। ये पे फरुआ ले जा। फरुआ? हाँ। कहाँ बा फरुआ हियाँ? या बा। या बा। का रे तै फरुआ चोराए है? हाँ? फरुआ चोराए है तै? नाही। एका ऐसे मनई साथे तू लिया के आ रहा? अरे काका, हम तो ईमानदार ही बताई दीन। तू ईमानदार है, तोका हम मानता ही। इनका घरे में घुसे रहे होत भैया, तो चाहे जौन चीज चोरा के भर ले होते। भाग जाए ना, हम लाठी से मारब, एका जान ले हा। चला। भाग जा, चल। भैया, ठीक रहा, ठीक रहा, वो तो लाइक, कमेंट, शेयर कर दे आगे। का हो ठेकेदार? हाँ। ई बतावा, जब यार हम आपन दिहाड़ी निकाल लीन है, तो का करे का होती, बताई दिया है। अरे यार, हमरे उठा में चोरी ना कीन जात, बता, बता, बदनामी के का होए, ठेकेदार के होए? हाँ, तो ठेकेदार बदनामी हो तो उतना काम कराए ले है, ओका फिर के पैसा दे? अरे यार, काम कराए, जब पैसे कम देता है तो का करी? मना कइ दीन ही। का भैया, तू सब कहाँ से आया हो? यूपी से। यार, यूपी से तो हमहू है। तो का करी हम है यूपी से? अरे, तू सब का करत है, एका पूछत है। भैया, हम सब सफाई करी थी यार। अरे, 4-5 दिन से नहाए ना है यार, चाट के साफ कर देते। ये मामले का होती है यहाँ आगे? पगला नहा का? खरौंजत ले है। अरे तो यार, सफाई करी थी जमीन के, किनके हुआ शरीर चाट के साफ करब। कह दे यार। ये भाग जे, मैं तो बहुत बढ़िया से। कह दे होता, कुछ पा गए थे। हाँ, तुहिन कह दे होते। ले तू है ना। ले हम ही। इनका समझा ले, हमसे टटाए ना ज्यादा। चला यार, तू सब लड़त रहत है। ट्रैक्टर छोड़ के आई है तो भाई हम लोग छोड़ के चला जाए। हाँ, तो जा सकत है, जा।